नाही छठ माई के नैहर कहवा पे, सासुर कहवा पे, सासुर हो मोरी मैया, कवना बिरिछ तारा उपजै हो सखीन सब, पूजै हो सखीन सब, पूजै हो। गोकुल में छठ माई के नैहर मथुरा में, सासुर मथुरा में, सासुर हो मोरी मैया, महुआ बिरिछ तारा उपजै हो सखीन सब, पूजै हो सखीन सब, पूजै हो। केहू क देही मैया एक लाल, केहू कहिया दुई लाल, केहू कहिया दुई लाल हो मोरी मैया, हमहू बझिनी रह्यो ठाढ़े हो, हमही नाही चितयो, हमही नाही चितयू हो। अरे दीदी, बहुत बढ़िया छठी माता का गाना सुनायो तू। अरे दीदी, गनवा तो बहुत नीक सुनायो। का एकर खिस्सा कहानी है? अरे खिस्सा कहानी हो तो सुनाओ हमें सबका। हाँ बहिनी, काहे ना, एकर खिस्सा कहानी तो हइये है, लेकिन हम नाई जानित है। चलो जब वहीं पूजा चला जाए तब बूढ़ा से सुना जाए। अरे ये हमार राम, अबे तू सब बनौते है यू? और तू सबका इतना पकवान के कैसे बनावे कहिया? अरे तू तब बना लेतू, पुड़िया जरूरी रहा, ओका बना लेतू पहिले। इतना देर हुई गवा, गाँव के सब मेहरवा पूजे पहुँच गए और तू सब है वहीं बैठ के बनावत हो पकवान। अरे पूजा पाठ समय से करा जात है, और एकर तो एक समय होत है कि इतने बजे से इतने बजे तक का एका पूजे क है, चाहे जब उठ के नाई पूजा जात है, ओके कोनो फलित नाई होत है, चाहे जब उठ के पूज दियो। अरे अम्मा, भूखी प्यासी हैं, अतना बोलो ना, नहीं तो मुड़ो पिराए लागे भूखी प्यासी देही। अरे तुहिन तीनों जनी भूखी है, हम तो भूखी प्यासी नाई हन। जब तोहरे उमरिया के रहन बच्चा, तो जल्दी जल्दी उठ के सब झटर पटर कर लियत रहन। बूढ़ा हमरे जानी नहीं पावत हन कब ये उठिन और कब सब काम हुई गवा। अरे अम्मा, अतना ना बोलतू, हमार सबका दिमागवा खराब हो जाते जब तू अतना बोले लागत हो। समझ में ना आते कि काव करी और काव ना करी। अरे हम सब अतना करत रहन, तब्बो हमार सबके बूढ़ा इज्जत उतार लेत रहन, और तहार सबके बूढ़ा तनी देर बोल देती तो तहार सबके मति भ्रष्ट हो जात है। अरे ये हमार राम, ई का किहू बुढ़ंचा, तू फुफुआ सास के नौवा लियत हियो, कहत हियो कि मति भ्रष्ट हो जाए। अरे जुल्फैया भतार काटो, उनका श्रीमती नाव रहा, खाली मति नाई। अरे बुढ़ंचा, अगवा चाहे श्री लगाओ चाहे फ्री, पिछवा तो मतिन लागत रहा ना। सोचित है कि भूखी प्यासी देहे तुहें सबका अंट संट ना कही, लेकिन तू सब मुँहे लाग हियो। जब तक हम कुछ कह ना देबे तब तक तू सब मनबो ना। हे अम्मा, भूखी प्यासी देहे ज्यादा रिसियाओ ना, हम सबका बता दो कि कहाँ आवक है, तू चलो हम सब आए जाबे। ठीक है, हम चलित है, तू सब वकील के दुआरवा पहिया आ जाओ, वहीं कुछ उस गाड़ा है और गाँव मेहररुए सब आए हैं। ठीक है अम्मा, तू चलो हम सब आइत है। बोलो छठ माता की जय। अरे अम्मा, तू बूढ़ पुरनिया है, तो कहानियाँ तुहिन सुनाई देती हूँ मैं सबका। ठीक है, तो सुनत जाओ। एक जने राजा रहे, एक जनी रानी रहीन। उनके एक ठो लड़का रहा, लेकिन राजा एक ठो सगरा खनाइन, तो वहाँ पानी नाई आवा। राजा बहुत चिंतित भए, बहुत बड़े बड़े पंडित का बुलाइन, तो पंडित लोग बोले कि यहाँ एक ठो बलिदान दे देबो, तो सगरा पानी से भर जाए। तो राजा बोले, "ठीक है।" लेकिन राजा कहेन, "दूसरे के के बलिदान दे दी, एक ठो हमरे लड़का है, वही के दे देबे।" लेकिन सोचे लागे राजा कि रानी तो हमेशा अपने लड़का कहिया पास में रखत हिन, कौन मेर ओके बलिदान देई? तो जौने दिन छठ रहा, वह दिन राजा आए और अपने रानी से कहिन कि, "हे रानी, तहार महतारी बहुत बीमार हईन और तू चली जाओ, अपने महतारी का हाली हाली देख आओ। कैसे वो इतना बीमार हईन कि कब मर जाए, कोनो पता नाई है।" जौने दिन छठी मैया के व्रत रहा जात है, वह दिन बोवा जोता खेते में नाई हला जात है, मेढ़े मेढ़े जाए सकत है। तो राजा बोले कि, "हे रानी, तू मेढ़े मेढ़े से कैसे जाबो? तो एक काम करो, तू डोली कहार से चली जाओ।" तब का भय अम्मा? हाली हाली बताओ अम्मा, हमसे सबर नाई होत है कि का भवा, आगे जल्दी से बताओ। भतार काटो नहीं कहे, काम तो हाली हाली नाई कह पौती है, और खिस्सा खातिर ही दौरी हो, हाली हाली बताओ। अरे पहले बिचौम शांत रहबो तब्बे तो बतैबे। तब आगे सुनो, जब रानी डोली कहार से अपने महतारी के दुआरे पहुँची, तो देखे उनका महतारी छठी माता का पूजा करे खातिर सब सामान जुहावत रहीन। तो रानी बोलिन कि, "अम्मा, हम तो सुनेन कि तू बहुत बीमार हो, तो हम हाली हाली तोहरे हियाँ भगते भागत आयन।" तो उनका महतारी कहिन कि, "बिटिया, हम बीमार नाय हैं, तू यही लगते डोली कहार से लौट जाओ और रास्ता में हाँ छठी माता का मनौते जाओ कि तोहरे लड़का कहिया ठीक ठाक राखे, काहे से अम्मा हमें कोनो राज लागत है।" तब का भवा दीदी, आगे बताओ। तो राजा हियाँ अपने लड़का का काट के और सगरा मइहाँ डाय दिहिन और सगरा मइहाँ पानी भर गवा और राजा लौट के आए घरे अपने और केवाड़े बंद कइ के और राजा ओर ले गए और कहिन कि अब हम रानी कहियाँ कौन मुँह देखइबे, जब वो लौट के अइहैं पूछे अपने लड़का के बारे मइहाँ तो हम उनसे काव कहबे। तब तक हियाँ रानी जब अपने डगर मइहाँ पहुँचे तो वही डगर मइहाँ उनका सगरा रहा, सगरा पानी से भरा रहा और उनका लड़का वही मइहाँ खेलत रहा। रानी अपने लड़का के उठाइन और लइके आइन और राजा से कहिन, "खोल पापी केवाड़ी, जौन किहो उ ठीक नाई किहो, लेकिन अब केवाड़ी खोल दियो, हम्मे अपने लड़का कहियाँ छठियावक है। हम छठी माता से पूरा रास्ता ही मन्नत कइके आयन है कि हम पहुँचते घरे अपने लड़का के पहले छठियाई, तब दाना पानी कुछ करब।" और रानी अपने बेटवा का लिहिन और वही सगरे किनारे गइन, कुश गाड़िन, सेंदूर लइ गइन, बिंदी लइ गइन, चुनरी लइ गइन, काजल लइ गइन और फिर अपने लड़का से छठी माता का गोड़ धराइन और चुनरी चढ़ाइन, छठी माता कहियाँ गाँठ दिहिन और कहिन, "हे छठी माता, जैसे तू हमरे बेटवा के रक्षा किहो, वैसे दुनिया के हर बेटवा के रक्षा किहो। जय हो छठी माता।" अरे मोटकी पतोहिया, तुहूँ एक ठो सोहर सुनाई दो, एमहा सोहर शुभ माना जात है। मचिया ही बैठी है सासू तो बहू हरिया रज कर, बहू हरिया रज कर हो मोरी सासू, सब सखी भूखी हैं, मारे हमहूँ छठ भूखी रहब, हमहूँ छठ भूखी रहब हो। हमहूँ छठ भूखी रहब, हमहूँ छठ भूखी रहब हो। अतना बचन सुने सासू तो बिरहा बोलिया बोले हो, बिरहा बोलिया बोलाई हो मोरी बहुहर, जेकरे बा गोदी मा ललनवा उहई छठ भूखी रही है, उहई छठ भूखी रही।